अम्मा, एका हम नाय बताए रहे हैं, पता नहीं ई कैसे जान गए। अब जाए दो, जब जानी गए हैं तो मिठइया लाव दे, उनहू के खियाई देई। वैसहू ई बतिया आज ना तो बिहान सब केहू जनबे करतीन। यही से तू अगवे सबके जनाए आयु ना? अम्मा, सबके नाय जनाए रहे, खाली एक जनी के बताए रहे। पता ना ई भतार काटी कैसे जान गए। का दुलहिन, जब देखो एक सबेरे से कुछ न कुछ करते रहत हिउ। अरे तनी आरामो कइ लिहा करो एक आध घंटा। खाना पीना कुल तो बनी गए बा, तब का करे के दलिया बीनत पछोरत हइउ? अम्मा, दलिया बीन पछोर के धइ लेत हई, खाली निकारे के रही, बनवे के रही। बैठ के का करीब, एसे अच्छा दलिये न बीन पछोर नाई। 4 बजे से उठी हइउ, तनी एक आध घंटा आरामो कइ लिहा करो। अम्मा, अबहिन हमार खटे के उमिरिया बा, तो चल के हम आराम करी? आराम करे के उमिरिया तोहार बा, तू जाके आराम करो। गउँवा के अउरो सबके बिटिया पतोह हइन, सबेरे उठ के नहाए धोए के खाना पीना बनाए के खाए ओए के 1 घंटा आराम करत हिन, अउर तू हयू कि दिना भर कुछ ना कुछ करते रहत हिउ। अम्मा, अउर सबके में के हम नाय न हई, तू हमार टेंशन ना लेव। अबहिन हमार करे धरे के उमिरिया बा, अबहिन नाय करीब तो कब करीब? जाई हम दलिया रखि आई। पतोह तो हम बड़ी अच्छी पाए हई, जेतने एकर बखान करी ओतने कम है। ढेर बखान ना कर अपने पतोहिया के। अबहिन के जेतनी पतोह आवत हइन, सब एक्के में के हइन, केहू बिछे बेरावे लायक ना है। ई ले, घसिया छोल के लाए दिहे हई। तै कहे का चाहत है? कहे ई चाहत हई कि अबहिन के जेतनी पतोह आवत हइन, कुल बड़िए खतरनाक हइन। मेहरारू मेहरारू आपस में झगड़ा कइके मनई मनई में मार करवाए देथिन। अबहिने हम देख के आवत हई, पतोह से अगर कउनो बतिया बताए देव, जब तक चार मेहरारुअन के बताए नाय देइहें, आपस में सबके लड़ाए नाय देइहें, तब तक खनवा ये लोग के हजम नाय होते। यही से कहत हई, पतोह के ढेर बखान ना किहा कर। अबहिन के जेतनी पतोह आवत हइन, कुल एक्के में के हइन। भले हमार मेहरारू है तो ओसे का? नाही, ओहमन के हमार पतोह हइये ना है। आजकल के पतोहियन के ना माई, ये लोग से कउनो बतिया बतावे लायक हइये ना है। जब तक बतिया चारी ओरियन छिच्छी लेदर नाय कइ देइहें, तब तक ये लोग के खनवा हजम नाय होई। ऊ कही ओसे, ऊ कही ओसे, ऊ कही ओसे, ऐसे कहत कहत पूरा गउँवा जान जात है। ओही में के तोर पतोहियो बाय। अगर ऐसन बतिया है ना, तो आजे एकर परीक्षा हम लेब। तै ओसे खाली कउनो बतिया कहि के देख ले, अगर तोर बतिया अपने पेटवा में पचाए लइ गए, तब तो माई जउन तै कहबे तोर कुल बतिया हम मानिब। परदेसवा कमाए जइबे तो? परदेसवा नाही, हम विदेश चला जाइब कमाए। तै ओसे खाली कउनो बतिया कहि के तो देख, ना चारी ओरियन ढिढोरा पीट नाई सब वही लागे कहे। बतिया तो सहिए कहत बा हमार बेटउआ, चल के एक दाईं अजमावे के पड़ी। अरे फलानी बहिनी दिही रुपइया, गिन गिन रखी हाड़ी में। फलानी बहिनी दिही रुपइया, गिन गिन रखी हाड़ी में। अरे आवा बगल में बैठा, डंडा डारी तोहरे गाड़ी में। अरे आवा बगल में बैठा, डंडा डारी तोहरे गाड़ी में। जब देखो पतोहिया हमार कउनो न कउनो कमवा करते रहत है। पतोहिया अब रहाय दे कमवा करे के, दिना भर में 10 दाईं खर्र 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 कइके झड़ुए लगइबू। अबहिन ई कुल करे के रहाय दे। तब का करी अम्मा, बताए दे तो जाए के उहे कमवा कै नाई। अरे कमवा करे के तोका नाय कहत हई, आ हई तोका कुछ बतावे। कउनो जरूरी बतिया है का अम्मा? जरूरी बतिया है तब न तुहे कहा आए हई। पहिले तनी देख लेई, केहू देखत तो नाही बा। अइसन कउन बतिया है अम्मा, जउन चारी ओर तू ताक झाँक लगावत हयू, ताकि केहू सुन ना पावे? अरे दुलहिन, तनी धीरे बोलो। जानत हयू, हमरे बेटवा के सरकारी नौकरी लग गए। का कहियू, सरकारी नौकरी लग गए? अरे चिल्लाए चिल्लाए के सबके जनैबू का? जानत हिउ, देवलियो के कान होत है। नाही, चिल्लात ना हई, कहे के मतलब हमार ई है, तोहरे बेटवा के सरकारी नौकरी सहिए में लग गए। कहीं हमसे तू हँसी तो नाय करत हयू? हँसी मजाक कुछ नाय करत हई। बेटवा के हमरे सरकारी नौकरी लग गए, सहिए में। सहिए में सरकारी नौकरी लग गए? हाँ, सहिए में सरकारी नौकरी लग गए। ई बतिया केहू जाने ना पावे। केहू से बताई उताई ना ई कुल बतिया। केहू से नाय बताइबे अम्मा? नाही, केहू से नाय बतैबू। अच्छा ठीक बा, हम ई बतिया केहू से नाय बताइब, तू एकदम निश्चिंत रहो। तब जाई हम 5 किलो मिठइया लइके आवत हई। अम्मा, का करे मिठइया लावे जात हयू? अरे बेटवा के हमरे सरकारी नौकरी लाग बा, मिठइया लइके आइब नाही? 5 किलो मिठइया? अउर का, लेकिन दुलहिन ई बतिया केहू जाने ना पावे। नाही, ई बतिया केहू ना जान पाई। जाए के तू मिठइया लइके आओ। बाप रे बाप, हमरे मनसेधु के सरकारी नौकरी लग गए। हम तो सोचे खाली खेतिए किसानी तक रहि जइहैं। चलो अच्छा भा, उनके सरकारी नौकरी तो लग गए। अब हमरहू मनसेधु ढेर ढेर पैसा कमइहैं। पड़ोसन हम्मे बहुत जरावत रही, जब देखो तब हम्मे कुछ न कुछ लाए के देखौते रहे। आज ओकर मनसेधु ई लइके आए, बिहान ओकर मनसेधु ऊ लइके आए। आपन मना मसोस के हम रहि जात रहे है। सोचत रहे हमार मनसेधु तो खेती किसानी वाला है, ऊ कहाँ से एतना रुपया पैसा पइहैं? एही से ओकर बतिया हम सुन के रहि जात रहे है। सोची जब हमार मनसेधु कमइबे नाहीं करतिन तो का झूठे सेखी बघारी। लेकिन अब तो हमरे मनसेधु के सरकारी नौकरी लग गए, अब वहू ढेर ढेर पैसा कमइहैं। ई बतिया तो हम पड़ोसन के बताए के रहिब, बस खाली एक्के जनी के बताइब और केहू के नाहीं बताइब। कुलरवा लइके चली आए हई, चली तनी जिज्जी के बताए देई। हमार कुलरवा देखिहैं तो जर भुन के खाक होइ जइहैं। एही मारे तो हम लइके आए हई, ताकि जिज्जी देख देख के जरा करें। अरे ए पड़ोसन बहिनी, कुछ सुनत हयू? आए गयू जिज्जी, इहे तोहरई लगा हम जवैया रहे है, हमहू तोहरई लगे अवैया रहे है, काहे कि आज हम बहुत खुश हई। एही से सोचे चली पहिले तुहसे मिलि आई, कुछ बतावे आए है तुहें। जिज्जी, तू आपन बतिया बतायू बाद में, पहिले हई हमार कुलरवा देखो, 15,000 के है। अबहिने इहे लइके आवत हई। ई कुलरवा 15,000 के है, अउर का, 15,000 के तो हइये है। जिज्जी, तू का जनबू एसी कूलर के हाल, बेना डोलावत डोलावत तो दिन बीतत है तोहार, तब एसी कूलर के हलिया तू का जनबू? अबहिन इनके लगा हम आए नाहीं कि आपन बड़प्पन देखावे लागिन। जिज्जी, तू तो जनबे करत हिउ कि हर महीनवे हम कुछ ना कुछ लिहा करित है। मनसेधु हमार परदेसवा से कमाए कमाए के पैसवा पठवत हिन, हम हर महीनवे कुछ ना कुछ लिहा करित है। एकरे पहिले देखबे किहू, हम एक ठू वॉशिंग मशीन लिहे है, कपड़वा वहमे डलते भरे में धोए के झुरवाए के दइ देत है, घिसे रगड़े के जरूरते नाहीं पड़ते। 45,000 के रहा वॉशिंग मशीनिया। सोचत हई एकरे बाद एक ठू एसी लेवे के, लइके आइब न जिज्जी, तो उहो तुहें देखाइब। तू तो ई कुल कहियो ले पइबू नाहीं, एही से हमार चिजिया देख देख के संतोष करो। देखो अदतिया एकर उहे बा, जरावे वाली। कहत हई ना पड़ोसन, सोचत हई अब हर महीनवे हमहू कुछ ना कुछ लिहा करी, जैसे तू हर महीनवे कुछ ना कुछ लिहा करत हिउ। जिज्जी, तुहू हर महीनवे कुछ ना कुछ लेबू हमरे नाई, वही सपनवा देखा करें। हाँ तो काव कहत रहू जिज्जी? कहत हई, जब हम तोहरे घर आवत रहे तब कुछ ना कुछ तू हमें देखौते रहिउ। अबहिन आजै देख लेव, हम तोहरे घर आए नाहीं कि तू आपन कुलरवा हमें देखावे लागिउ। लइके आए हई तो देखइबे करिब, देख के तोहरे तो दुख लगबे करत होई। नाहीं, आज हमरे दुख नाय लागत बा, आज तोहार कुलरवा देख के हमें बड़ी खुशी मिलत बा, काहे कि ऐसे ही कुलरवा सोचत हई हमहू लेवे के। पहिले तोहार बतिया सुन के हमरे बड़िए दुख लागे, लेकिन अब हमार उ दिना लद गए। अब हमहू हर महीनवे कुछ ना कुछ लिहा करिब। अगले महीना एसी लेब, ओकरे बाद कूलर लेब, वॉशिंग मशीन लेब, फ्रिज लेब, गाड़ी मोटर कुल ले लेब। अपने मड़ई के चार तल्ला मकान बनवाए लेब। जिज्जी, कहीं सपना उपना तो नाय देखत हयू? देखो, सपना देखब अच्छी बतिया है, लेकिन जिज्जी, ऐसनो सपनवा ना देखो कि जौन की कहियो पूरे न होए। जानत हिउ तोहार मनसेधु खेती किसानी करे वाला मनई हईन, जौन कमातिन घर ही के पीछे खर्चा होइ जात है। तू का एसी कूलर लेबू? अब नौकरी लग गए उनके, उहो सरकारी। काव कहियो जिज्जी, सरकारी नौकरी लग गए? लेकिन तोहार आदमी तो पढ़े लिखे नाय हैं, तब कैसे नौकरिया पाए गईन? कहीं तू हमसे झूठ तो नाय कहत है जिज्जी? जानत रहे कि हमरे बतिया तू विश्वास करबे नाय करबू। हमरे बूढ़ा गए हैं बजरिया से 5 किलो मिठाई लावे, वही नौकरिया पावे के खुशी में। तुहू के लाए के दे जाई मिठैया, खाए लिहू। ई बतिया ना बहिनी, खाली हम तुहें बतावत हई, तू जाए के सबके ना बताए दिहू, काहे कि तू हमार आपन मनई हयू। तोहरे कुछ होत है तू हम्मे बतावत हिउ, हमरे कुछ होत है हम तुहें बताइत है। एही से ई बतिया आए के सबसे पहिले हम तुही के बताए दिहे। मिठैया लाए के दई जाइब, खाए लिहू। कैसे सरकारी नौकरिया पाई गईन? पैसा वैसा खिया के पाई गईन का? कहीं कुछ जरे के बू आवत बा। दलिया चढ़ाए हई, लागत बा उहे जरत होई। तनी हम देख के आवत हई, कहीं दलिया उबाल खाए के गिरे न लागे। गईन का जिज्जी? कैसे सरकारी नौकरिया पाए गईन जिज्जी के मनसेधु? ई बतिया चल के छोटकी के बतावे के पड़ी। का बताई, आजकल मोबाइलिया पे इतना बढ़िया बढ़िया रील आवत है कि देखे बिना हम रही नाय पउते। सब केहू देखत हिन तो हम काहे ना देखी? अरे, देखे वाली चीजिया है तो देखबे करीब। चाची, कहाँ बा मिठइया? कइसन मिठइया? अरे उहै जौन तू गए रहे बजरिया से 5 किलो लावे, पूरा गउँवा में बँटवइबू ना। कौने खुशी में हम मिठइया बँटवाइब? चाची, पूरा गउँवा जौ छिटाए गए, अउर तू कहत है जौ के पते नहीं। कइसन जौ छिटाए गए रे? देख, पहेली ना बुझाओ, जौन कहै के होए साफ साफ कहो। पहिले मिठइया देव खाई, तब ओकरे बाद बतावत हई। बेटवा के तोहरे सरकारी नौकरी लग गए। अरे बताए देबू त का हम नौकरिया छीन लेब? ई बतिया के तुहें बताइस है? उहै तो हम तुहें कहत हई चाची कि पूरा गउँवा जौ छिटाए गए और जौ के पते नाही। ई बतिया हमहू जानित है। के बताइस है तुहें? लकड़ू के मेहरारू बताइन है कि तोहरे बेटवा के सरकारी नौकरी लग गए। ओका के बताइस है? अब ओका तू जानो कि ओका के बताइस है। हम तो आही इहाँ मिठाई खाए। ला मिठइया हम्मे देव। ए पतोहिया, पतोहिया। अम्मा, बजरिया से तू आइ गयू? हाँ, बजरिया से आइ गए। आए हैं नी मिठाई खाए, इन्हें मिठइया दइ देव। बहिनी, तू कौने खुशी में मिठइया खाए आए हयू? जेका देखो सब बतिया लुकौते छुपौते चलत है। अरे मिठइये तो खाए आए हई, तोरे मनसेधू के नौकरिया लागे के खुशी में। कौनो भरपेट खनवा खियावे तुहें थोरो न कहत हई। अम्मा, एका हम नाय बताए रहे हैं, पता नहीं ई कैसे जान गए। अब जाए दो, जब जानी गए हैं तो मिठइया लाव दे, उनहू के खियाई देई। वैसहू ई बतिया आज नाय तो बिहान सब केहू जनबे करतीन। यही से तू अगवे सबके जनाए आयु ना? अम्मा, सबके नाय जनाए रहे, खाली एक जनी के बताए रहे। पता ना ई भतार काटी कैसे जान गए। हम तो सोचे हमार पतोहिया सबसे अलग है, लेकिन देखे सबके में के तुहू बाटिउ। अम्मा, तू काव कहत है, बतिया तोहार हम समझत नाय हई। समझ तो हम नाय पाए तुहें, जैसे कुल मेहररुए गउँवा क हईन, ओही में के तहू है। पहिले हम सोचे रहे कि हमार पतोहिया बड़ी अच्छी है, बड़ी कर्तव्य है, उहाँ तक तो ठीक रहा, लेकिन सास अगर अपने पतोह के कुछ बतावत हईन, तो पतोहिया अपने पेटवा में बतिया पचाए नाय पउते, जाए के पूरा गउँवा में ढिढोरा पीटी आवत है। बूढ़ा, कैसन तू कहत है हमें? अबहिन कलिया तक तू कहत रहिउ कि हमार पतोहिया बड़िए अच्छी है। अब बेटवा के नौकरिया लगते तू बदल गयू। अबहिन कमाए के एको रुपयवा तुहें दिए ना हईन, और एतना भाव अगवे से खाए लागिउ। केकर नौकरिया लाग बा? तोहरे बेटवा के, और केकर? नौकरी वौकरी कुछ नाय लाग बा हमरे बेटवा के। उ तो हम तोहार परीक्षा लेत रहे कि देखी हम पतोहिया के कौनो बतिया बताई त ई केहू से कहत है कि नाही। और बतिया उहै निकरा, बेटउआ हमार सहिए कहत रहा कि जेतना बखान हम अपने पतोहिया के करत हई, उ ओतना बाय नाय। तब एकरे माने जीजी, तू गउँवा में जाके सबसे झूठे हल्ला मचाए रहिउ। हे देखो, हम एक जनी के बताए रहे हैं, पूरा गउँवा कैसे जान गए, हम्मे का पता। एका हम नाय बताए रहे हैं।